का भइया डंगर काका, का करे के पछवा मुँहा के खड़ा हा? हमरे सब आवा है आज ब्लाउज उलाउज लइके जौन है कपड़ा सियावे, मकर संक्रांति की तैयारी है, मेहररुआ हमार देहे है, वही के ताई आवा रहेन। तू तो राजू पछवा मुँहा किहे है, हरिया मुँहा करते। अरे भइया सुखे, का बताई राजू, कुछ कहे लायक ना आय, जानता, कुछ कह ना सकत हई। उहे हाल आय जौन कवितिया कही आय, केहू गाई रहा, फुरे गाई रहा, जब से हुई है शादी, आंसू बहा रहा हूँ। आफत गले पड़ी है, उसको निभा रहा हूँ, जब से हुई है शादी। अरे का होइगा डंगर काका, कुछ बतउबा तो कि बस ऐसे राजू जौन है झार रोबे करबा? अरे भइया, कुछो ना कहे लायक है, जानता है। बस बात यह है कि मेहरारू से परेशान है राजू, और कुछो नहीं। कहा सुना मनती नाही अपने मन के, जब मन मर्जी जहाँ आवे जहाँ जाए, और रोका कहा न माने एक्को। और जवन पैसा कौड़ी भइया यह टेलरी से निकलत है, बुढ़ापे में जाना हाल बेहाल यह है, लड़के अपनी दाँव लइ लिए, वह भइया अपनी दाँव लइ लिए, हमें बस दिन भर झार भे मेहनतें करे बीतत है। अरे डंगर काका, का करबा, ये घरे घरे कहानी है, सबके घरे क हाल है। देखत हा, हमरो ये हाल यह है, हमरो आँखी में चोटाइ गएन, मूड़े में चोटाइ गएन, का कहबे करी, लेकिन या मेहरारू के फरमाइश नाही पूर होती है, ब्लाउज लइके कहीं खिचड़ी पिहे पहिरब। चला ठीक है, कौनो बात नहीं हो, ई तो हमार राज काज है, हमार दुख है। कहा मोटका भौजी, तू कैसे आयु, का सियावे आवे कहा तू है? अरे भूत का धमानी खाए, दहिजरक नाती बुढ़वा, अबहीं तो बलबल बलबल रोवत रहा। यही से तहार बोले तमीज है, तो काहे न तहार मेहरारू तुमका नचन नचावे, भले नचावे, भले बुढ़ऊ बुढ़ापे में रोवा। ए, दिने हमका मोटका कहत है, तुमका हम मोटका देखात ही? तोहरे अँखिया में मोतियाबिंद भया है, हैं? इनका हम मोटका नजर आवत ही, पानी चिचुअरू नहीं के। रहने दो मम्मी, इस बुड्ढे को बोलने की तमीज तक नहीं है, तो ये ब्लाउज क्या सिलेगा? और वैसे भी हम लोग जैसे जैसे पहनते हैं पार्टी वियर ब्लाउज, हमें नहीं लग रहा है देख करके कि ये सिल पाएगा बुड्ढा, क्योंकि मुझे तो ये कोई पुराना गांव का अनपढ़ गंवार टेलर लगता है। ऐसे तो नहीं लगता है कि ये हमारा चोली कट और ये फैंसी डिजाइनर्स ब्लाउज सिल देगा। चुप रहा भतार काटो, तुमका के कहता है बोले का? तो बिना बोले नीक लागत, गट्टा ऐसा आँखी ही। हम है ना बात करे का, तुमका कौन जरूरत है? जिंदगी भर में ही सियायन और सीना सही है। बस तुमका सब गांव के देसी भुच्चड़े नजर आवत है। एक तो ही यहाँ अंग्रेजी पढ़ी लिखी जौन आई यहाँ विदेश से। और का केहू दुनिया मनई है? केहू तुमका दुनिया मनई ना नजर आव, सब तुमका माछी नजर आवत है। धक्का हो नहीं के। अरे मम्मी जी, आप भी ना बुरा मान जाती हैं, मैं तो ऐसे ही बोल रही थी। चलो कोई बात नहीं, जहाँ आप सिलाएंगी वहीं मैं भी सिला लूंगी, क्या करूं। इस बुढ़िया से ना मैं बहुत तंग आ गई हूँ। ये बुढ़िया साली ना अपने ही मन की करती है, क्या करूँ मैं। और इस बुड्ढे को देख करके तो मुझे बहुत ही गुस्सा आ रही है। ये बुड्ढा साला बस पकी पकी मोछ रखा हुआ है और मुझे तो नहीं लगता देख के कि ये मेरा ब्लाउज सिल पाएगा। का कहत हू भतार काटा? का कहत हू फलाने के नानी? तू बुढ़वा के जौन है दाढ़ी और मोछ देखे आई है, तहार जौन है हमरे बेटवा से पेटवा नाही भरत है, हैं? इनका ही दिया खा देव के मर्जी राम के कुआ पर। ये दाढ़ी और मोछ निहारत है हियाँ। आज तकले हम केहू का गाँव में आँख उठाए के नाही देखेन। आ कहेन है कि जौन है लुगा पहिन लिया तो चला, तो आई है जौन है चड्ढे और टी शर्ट पहिन के, ढक्का हो नहीं के। हमारे नाक काटे आई है, ऊपर से कहती है कि सी ना पाई है, ऊपर से ओके आँखी दाढ़ी निहारती है। हमका लागत है तू बहुत मेहदरी नहीं है, दूसरे के ऊपर अंगुरी बहुत उठावत हूँ और तू अपना खुदे जौन है छिछोरी है। कहा भइया सुखे, मोटका भौजी तो गुस्साइ गई हमका लागत है। आ सुखे भइया तू बतावा तहार का सिए हुए का है? अरे नाही भइया, हम गुस्सा ना है डंगर काका, मने यह ब्लाउजवा हमरो सिए का है, लेकिन पहले सुखे आपन बताइ दिए तो हम बताई, फिर हमार दुई जनी का है, सास पतोह का, उनका अकेले का है, उनके मेहरिया का बस। अरे डंगर काका का बताई, यह कहे रही कि एक ठू जौन है चोली कट सी रही है, एक ठू बंद गला सी रही है, एक ठू जौन है, यह तो हमरी जान कहे रही। आय मोटका भौजी, यह तो बताई रही दखिनहिया, और तो हमरी जान कुछो नहीं बताई रही। हाँ, हाँ भइया, यह बताई रही। ठीक है, वो सुखे धइ दिया जाने, धइ दिया, सी देबे हम। और के बाद में जौन है आया 20 उस है जनवरिया ले, खिचड़िया बदिया, त लइ जाया। अरे डंगर काका, ई का कहत हा? तब तो फिर हमारा कुछ ना होए घरे में। यही के मारा तो हम अबहीं लइके आवा है कि जौने संक्रांतिया ले हमका खिचड़िया ले मिल जाए, यही खिचड़िया पे पहिरे। और तू कहत हा कि खिचड़िया बदिया, का बताई हम, आने खिया जाई का फिर? अरे नाही, नाही बच्चा, आने खिया न जाओ, यह तुम्हारी रोजी रोटी आ, देखा फिर कोशिश करब हम। और बहुत हैरान है, का बताई जौन है। ये साइड बड़ी मुसीबत में चलत हैं, तनका तबीयत वबीयत ना ठीक रही है, बड़ा जाड़ होत रहा है, जब से मौसम खराब हुआ तब से राजू जौन है गठिया उठिया बड़ा हैरान रही थी, यही नाते सोचत रहन है। और ये साइड जौन है कपड़वा ढेर आइ गवा है। चला ठीक है, लिया ब्लाउजवा लइ लिया, कटोरीदार एक ठो चोली कट बनाए रहा। और बाकी जौन है कोशिश यह रहा भाई, हम खिचड़िया के एक दिन पहिले आउब लइ जाए। ठीक है भैया, ठीक है। कहा मटका भौजी, तू आपन बतावा, तोहार कौने तार के केस बनावे का है? हे डंगर काका, हमार तो जैसे सियत है वैसे जनता है, हम पुरातन से सियावत चली आवत ही, कौनो नवाई ना आटे। हमार वाली चोली कट ना सिए का है, ना हमार कटोरियादार बनावे का है। हमार बंद गला के कॉलरदार बढ़िया फुल पेटे का सिला भाई, जाने हमार ब्लाउज ऐसन सिला, ऐसे हमार सदाबहारी सिया जात है। वह हम पहिरब भाई, हमका पेट ढोंढ़ा ढंढी ई सब हमका देखावे के ना चले का है। अरे भौजी, मने का तो हम जनते हई, तू सदा परदम रही है, कब्बो तोहार ढोंढ़ा पेट कुछो नहीं देखान है, सदा जौन है तू बंद गला के फुल पेट के पहिरे हो। कहा तो कि कमीजदार बनाए दी। का भैया कमीजदार, वका तो हम कतई न पहिरब। ये का कहा तो डंगर भवानी जोड़ू, वका हम पहिरब? ए जा मटका भौजी, तो हल्ला परि गयो, मने गुस्सा ना। हम ही कहा था कमीजदार कमीज, जैसे हम कमीजिया पहिरे हई, ऐसे बढ़िया कमीजदार रहे, जेबा वेबा बने दी। आए भूत का भवानी खाए बुढ़वा, हमका जेबादार नाही पहिरे का है, कौनो हम 16 साल के लौंडिया ना होई मोबाइल लइके चले का है भैया। चलिया में बोलेला मोबाइल, कुकड़ुक्कू मुर्गा बोले, वो हमका ना करम करे का है भैया, हमका बस सादे बोदम रहे का है। है, ये मेरे पतोहिया के जौन बतावे, यही के सी दियो बस। बाकी हमार तो भैया एकदम सिंपल सादा है। कहा पतुआ रानी, तोहार कस के बनावे का है? अरे बाबा जी, मेरा एक बनाना है, जो है चोली कट में, और एक कॉलरदार, और एक कट ब्लाउज, और एक बनाना है खोल पिया पहनाओ पिया, ये वाला बनाना है। का रे भतार काटी, तोहरे कहतो लिहाज नहीं लागत है? खोल पिया पहनाओ पिया बुढ़वा से कहत है, ये कौन ब्लाउज आए रे? अरे मम्मी जी, आप तो बुरा मान गई, वो तो ब्लाउज का नाम है, मैं ऐसे थोड़ी ना गंदा शब्द बोल रही हूँ। वो तो ब्लाउज का नाम है, जो पीछे बटन लगता है, पीछे हुक बंद होता है, उसी का नाम है खोल पिया पहनाओ पिया। आप भी ना, इसीलिए तो कहती हूँ, गाँव की गंवार ही रह जाओगे, देहाती भुच्चड़ ही रह जाओगे, आपको कभी कुछ भी नहीं मालूम होगा। अरे बड़की भौजी, गुस्सा ना करा, ओके ना हो ब्लाउज, ना है खोल पिया पहनाओ पिया, ई ब्लाउज बहुत तेज से चला है, बहुत जोर के फैशन चलत है। कौनो बात नहीं पतुआ रानी, हम सी देबे, जरूर हम सी देबे। और जौन कहत है ओका चोली कट ओका बनाए देबे, एक ठो मडलवा वाला बनाए देबे, एक ठो हाफ कट बनाए देबे। और कहा, और केस बनावे के है? बस बुढ़े जी, बस और कुछ नहीं बनाना है, ज्यादा बहस नहीं करनी है, बस इतना ही मेरे को बनवाना है। और रिक्वेस्ट आपसे ये है कि आप जो है मुझे खिचड़ी के पहले मेरा सारा ब्लाउज सिल के दे देना। अरे भतार काटो, अब तो हम तलवा लगा लेती हूँ, ओकर मोल भाव हम करब ना, कहिया दइहे, कहिया नहीं दइहे। ठीक है, हम पूरी कोशिश करब भाई पतुआ रानी कि सी के दे दिया खिचड़ी पहले, लेकिन बात यह है, अबहीं तोहरे बूढ़ा है जौन ठाड़ ही, वही हमारे पिछली सिलैया देहे नाही है। अरे का बात करता है डंगर काका, तुहूँ गजब के है बुढ़ऊ, माने के परे, लेकिन सरेआम बेइज्जती करा दे। बता, पतोहिया खड़ी है ओकरे आगे तू हमार नखुना काटत है। और कहिया हम कहा सिलैया नाही देहन है, पिछले बरिया आई रहन तो ओकरे पिछले के सिलैया दे के तब ब्लाउजवा लेके गए रहन। अब अबकी आई है तो जौन पिछले दइए के बचा है, ओके अबकी आज तो दे देबे, तो ही ब्लाउजवा लेके चला जाबे। तो यही हिसाब से हमार सिलैया चले ना। अब खेती किसानी में जनता है, शायद जौन है लॉकडाउन चलता है, कौने हिसाब से हिसाब किताब रहत है, पैसा का आमदनी बहरे के नाही है, जनते है, तो फिर कहाँ से भाई इतना हो पाई? अरे तो फिर हमरो ख्याल रखा करा, हमरो यह रोजी रोटी है, जो सियैया उधारे चला करी तो हमार जिंदगिया कैसे कटी हो राम? कैसे कटी हो राम, कैसे कटी, कैसे कटी हो भौजी, कैसे कटी? उधारी से जिंदगी कैसे कटी, उधारी से जिंदगी कैसे कटी, कैसे कटी हो भौजी, कैसे कटी? उधारी से जिंदगी कैसे बीती? अच्छा ठीक है बुढ़ऊ, बहुत गावा बजावा ना, आ तहार हम जौन है रुपया पठा देबे अपने बनवारी से, ठीक है ना? बहुत तो हमका दुख दर्द ना सुनावा। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो अगर पसंद आया होगा तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और हाँ दोस्तों, अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए। पहली बार आए हैं तो सब्सक्राइब करके जाइएगा और वीडियो पसंद आया होगा तो ज़्यादा से ज़्यादा इसको लाइक, शेयर जरूर कर दीजिएगा और देखने के बाद अपने नाते रिश्तेदारी में ज़्यादा से ज़्यादा इसको शेयर करें। मैं मिलूंगी आपको अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। आप लोग खुश रहिए, स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए।